जल्दी जल्दी घसिया उपार ली, ले चली बाल के गोरू चउवा डाल दी। खड़ा होई नानी में कोयर पानी उन्हन के पड़ा न होए। दखिनहा ढेर पौरुख होई बा, दखिनहा कुल करही, मजही धोइही, तब जाई के एक जनी बैठी हिन घरे में फुलदेई रानी, तब चार ठे रोटी बनाई दे देही, उनका ढेर नाम हुई जात है। तो खाना पीना बनवत है, हैं? हमार कोनो वैल्यू नाई भाई। ये हमार बुढ़िए बुढ़वा न मरत हन, न माचा छोड़त हन। जियरा एकदम रोग कइ देहन, रोग, एकदम पगलवाए मारे हन हमके। पता नहीं कैसन हमार करम किस्मत बा, यहाँ घरे हम आई गए, एको मिनट हमें सुकून ना मिलत। अब हाँ केहू भैया बहनी के लगे खड़ी हो जात, हमार बुढ़िया बर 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 लगाए रहे, जब तक मुँह से हट ही ना जा, एकदम बर्रा ही हो जात है। का कही, हमरे कुछ समझे ना आया, दूर गदेला आ गए, नहीं छोड़ छाड़ के चली जाइत नैहरे। अब गदेलन के मुँह देखई बा है, कहाँ लइके जाबे दू ठे गदेला? ई बुढ़िया देवरानी के कपारे पे चढ़ाए बा है, दू ठे रोटी पाई जाए फुलकी अस, कहे बड़ा सुंदर सुंदर रोटी बनावत है। बे भइहन गदगद, भई रहे गदगद, हमार कतनो कुछ करब कुल माटी बा है, और वो एक रोटी बनाई देते हैं तो कुल नगद बा है। और जितना गेहूं घास बा है, अब बुढ़िया निकुरा दर्रे रहे कि दखिनैया जो उपार लिया, उपार लिया। ई घसियो हर साल न जानी कितना पैदा हो जात है, जिंदगिया रोग हो जात है। दवाई सवाई छिड़के ही तबो मार घासे घास पैदा हो जात है। ए दखिनहा, दखिनहा हो, किधर हो? ए दखिनहा। अरे, ई तो ललका जीजी के आवाज लगत है, हमें तो ऐसे लगत है। देखा, होइहीं तही ही चिल्लात के। दखिनहा, कौने खेतवा में बाहू हो, देखात नाई हो? अरे, कुल सरसइयो बड़ा बड़ा हो गन, बड़ा आड़ बा, किधर बाहू हो? ए दखिनहा, बोल तू काहे ना? लगत ललका दीदी हैं, कब से चिल्लात हैं। ए ललका दीदी, हे आ हो, गेहुआ कोइया, सरसइया यहाँ पार है, आवा, इधर ही है, आवा, चली आवा। अरे बहिनी, कब से बुलावत ही, बोले नहीं, हमारा सांस फूले लगा एकदम। अरे मोरे माई रे। अरे का भा ललका दीदी, का भा, कैसन हाफत हो, कैसे इतना तेज भागत भी आवत हो? कोनो बात बा का? कोनो दिक्कत परेशानी में का दीदी? का बात बा, बताओ तो। अरे का बताई दखिनहा, का बताई, ससियत हमार फूलते बा, रुक जा तनी। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, हम सोचे चली तनी दखिनहा के बताई देइत। ऐसन कौन बात बा जीजी, जौन तू भागत परागा, वो दौड़त के यहाँ फटके यहाँ? ऐसन का होई गवा? का बात बा, बतावा हमके। अरे का बताई दखिनहा, गजब होई गयो गजब। तोहू सुनबू त कहबू कि उमर में ऐसन का होई गवा। अरे मोरे माई रे, अभी तक ससिया फूलता। अच्छा ठीक बा, पहले आराम करा, आराम करा, थोड़ा सोता ले, तब बतावा। हाँ ठीक बा, ठीक बा, पहले आराम कर ले, थोड़ा सांस का आदेश ले ले तब। अरे मोरे दखिनहा, गजब होई गयो हो, ई उमर में बताओ, बड़की जीजी का कह दीहिन। अरे मोरे माई रे, अरे बाप रे, हम तो देखे हैं, भागत भागत चली आए, हमके चली तो दखिनहा से बताई देता नहीं तो। ऐसन का कह दीन हो ललका जीजी, बड़की जीजी ऐसन का कह दीन है कि जौन तू भागत भागत आऊ हो? कोनो इमरजेंसी वाली बात बा का? कि झगड़ा लड़ाई करें, का बात बा है बतावा? अरे दखिनहा, देखत हो भैया बहनी सब देखत हैं, सुन लेही हम जौन कहबे। इधरिया आवा कनवा, इधरिया लिया बताई तो धीरे से। अरे ऐसन कौन बात बा भैया बहनी के सुने लायक नाई बा, कनवा में बतौबू? ठीक बा, आवा, ले ला बतावा हमरे कनवा में, आवा जल्दी से। ए जानू दखिनहा, बड़की जीजी ने इमली लई बैठ के खात हईन, हमें तो कुछ गड़बड़ लगता। ई उमर में लगत हो प्रेग्नेंट बाहिन। हाँ, हम एक दिना देखे रहे नेबुआ चाटत रहीन, एक दिना देखे कि बजारे कोथा सिरका मंगाई चाटत रहीन, आज देखे मजे की इमली लई बैठ के चाटत हईन। कुछ तो गड़बड़ घोटाला करे हन ये उमर में। ए चल तू हमरे सथवा तो पता करे का बात बा है। सही में जीजी, सही में बड़की जीजी के इमली चाटत हईन? हमहू कुछ शक लगत रहा, लेकिन हम कह नाई पाए। हमके ये उमर में हम कुछ कहबे, कहीं देखे हमें उल्टा सीधा कहत है। हमहू लगत रहा हो ललका जीजी। चला चा, तू जना बताई दू तो क्लियर हो गया। हमहू लगते ही रहा, लेकिन हम तोहू से नाई कहे कि कहबू कि बड़की जीजी कैसे कहत है। अरे कितना दिन छुपइही हैं? 1 महीना, 2 महीना, 3 महीना, कितना दिन छुपइही? एकरे बाद तो पेटवा निकलबे करे। हमसे सबसे छुपावत है, दुनिया से कैसे छुपइही हैं? अच्छा तो जीजी चला, चला देखी आई तो वही लागे इमली उमली खात हैं तो पोलो खुल जाए। चला हमहू सब पता कर ली सही सही बात हो, गलत हो गई, का बात हो गई। चला चला दखिनहा, ही मारी त आए हमके तोसे बताई देबे, तोहू रहबू साथे तो ठीक रहे ना, हम अकेले जाब पूछब तो अच्छा नाई लगते। चला ठीक बा, चला। चला आवा जल्दी जल्दी, मुनियार हो जाता, आवा आवा। का बताई जीजी तोहे, हमरे जियरा के बड़ा बवाल बा है। गोरू पानी कुछ चारा पानी न डाली तो केहू न डाले, सबके हाथे गोड़े मेहंदी लगा रहा था, बर्तन धोवा माजा, खाना पीना सबके परोसा। एक जनी बाहिन जाना था जीजी, वो खाली चार ठे रोटी बनाई दे, उनका ढेर नाम बा है, हमार कुछ नहीं सुनवाई होते। अरे का करबू दखिनहा, ये बुढ़वा बुढ़ियन का हाल बा, जे करत है ओकर नाही रहत है, जे नाही करते ओकर वाह वाह रहत है। चला का करबू, छोड़ा जाए दे। बड़ा खट्टा इमलिया बा है। बड़ा खट्टा इमली बा है, मनवा ना अघात जना। दिन भर ही होता खट्टा कुछ चाटत रहा, दिन भर खात रहा कुछ न कुछ। कितना खट्टा खाई? जियरो बियाई जात खात खात, लेकिन मनवा हमेशा ही होता चटते ही रहा खट्टा मीठा। जीजी, ए बड़की जीजी, कहाँ हो? जीजी, अरे ई तो लागत ललका दखिनहा बोलत हइन। हाँ, इमलिया चुराइ लेई, नाहीं तो वहाँ कबाहत होइ जाए। हाँ, जौन हम छिपावत है सब जान जइहीं। ई दखिनहिया ललकी के पेटे के पानी पचत नाहीं, गाँव भर डंका पीट देही। हटाइ देई तो पिछवा ही लुकवाइ लेई अपने। देखत हो दखिनहा, बड़की जीजी हमने के देखी ना तो इमलिया पिछवा चुराए हैं, देखा जौने केहू जाने ना। देखा तो। ऐसा ही कहू हो ललका जीजी, मजे की इमली लेके बैठी हैं, कब खात रहीन, का लागत है? कुछ तो बात जरूर बा है, तबे इतना इमली लेके बैठी हैं, हमें सुबह देखिन, देखा चुराइ लीन पीछे। बड़की जीजी गोड़ लागत है। हमहू गोड़ लागत है बड़की जीजी। खुश रहो, खुश रहो ललका दखिनहा, दूधो नहा पूतो फलो। ए, पहले तू सब ई बतावा, आउ हमसे मिले जुले तो का फुसुर फुसुर बतियात हो दोनों जनी आपस में, का बात बा हो ललका? अरे जीजी, का कहि दू तू, का कहि दू, ये हम सब पूछे आए तोसे। हैं, गजब कहि दू तू, बतावा, हमसे सबसे कुछ बताऊ नाई। ए, का कहि दिहे बाबा, का कहि दिहे बतावा, ऐसन कौन बात बा तोसे सबसे छुपाए है बतावा? अरे जीजी, उहे इमलिया जौन पिछवा चुराए हो, कुल खट्टा खट्टा खात हो। अबे देखे रहे कलिया तू नेबुआ चाटत रहू, एक दिन सिरका चाटत रहू, आज इमली चाटत हो, का बात बा? ये कुल छुपाए हो और का? ए ललका दखिनहा, बुरा ना माने, ए बाबा, ए दादा, सुनो पहले, ऐसे ना हमके शर्म लगत रहा ना, हमार चुलबुल इतना बड़ा होइ गवा बा है, तो हम कहे कि सबसे कहबे, सब का कही, इतना बड़ा गदेला होइ गवा बा है, तब दूसरे पैदा करत हइन। यही नाते हम नाई बताए, हमके एक ना एक दिन सब जनबे करही। ए, रिसिया मत ए ललका दखिनहा, तोहई सबे तो कुल करे के बा, हमरे आगे पीछे के बा है, तोहई सबे दोनों जनी का दुख सुख हमार देखे बा है। अब जब जाने गए हो तो का छुपाई बहिनी? ए जीजी, देखा हम तो बहुत खुश बाही, तू बताए या ना बता, हमें जब पता चला तब हम कहे कि चला बढ़िया बा है, चुलबुल एके बा है, निका खियाओ गदेला हो जाए जीजी के, तब ठीक रहे। देखा जीजी, बुरा जिन मनिहा, एक गदेला कोनो गदेला नाई कहोतिन, एका खियाओ कोनो औलाद भगवान दे देही, अच्छी बात बा है। ए जीजी, हम तो कही थे ना भगवान से ये प्रार्थना करी थे कि भगवान एकती पारी जीजी के बिटिया दे देते नेखे। चुलबुल बाहन उनके राखी ओखी के बान्हे, हाँ, एक बहिन रहे राखी ओखी बान्हे। फिर बाई मान ला चुलबुल के जब बियाह हो जाए तो दुख सुख बांटे बिना बिटिया रहत ही ठीक रहत है ना। तो भगवान से हम ये मनाई थे कि बिटिया खे हो जाए जीजी के। देखा ललका दखिनहा का कही, अब जौन भगवान रचे होई उ तो होबे करे। हाँ, अब हमरे बस में बा नाई कि बेटवा बनाई ले, बिटिया बनाई ले। एक ही भगवान चुलबुल के हमरे देहे रहन इतने तपस्या के बाद, अब इतने दिन बाद देत हन, जौन दे ठीक ठाक से दे दे। हाँ, देहे के कोनो बड़ाई नाई बा है, अच्छे से रखे और का। तो जीजी खाए पिए में कोनो कमी जिन रखिहे, ठीक बा है? जौन मन करे, जौन चीज खाए के मन करे, बड़े जने से मंगाए लू या हमसे सबसे कह दू, हमहू सब लिया के दे देवा करबे। ए ललका दखिनहा, तोसे का छुपाई, ये समय हमार चुलबुल पापा हमके बहुते मानत हन। जवन चीज कही तो पट से लिया के हमके दे देत हन। ये समय तो बहुत हमार ख्याल रखत हन अच्छे से। जवन चीज हमार खाए के मन करत है, रच के धीरे से कह देबे कि आज ये चीज खाए के मन करत है, जही बाजारे से लिया के दे देही, कही ला खा। हाँ जीजी, खूब खाए पिए जाओ, जौन मन करे, नाहीं जौन गदेला होए ना, लार चुआए, तो हम सब कोरा ना लेबे, बताई देते पहले से। हाँ, अरे तो हम सभी का मजाक कहू बहिनी, अबे आवे तो दे तू, ये दुनिया में आवे तब जौन होए तवन करू। तो समय समय से दवाई सवाई ले जाओ, आयरन के, कैल्शियम उल्शियम के सुई उई लगवाओ कि ना जीजी? एएनएम किहाँ जाए के उई सुई लगवाए ले, तू स्कूलिया पे लगावत ही ना आंगनवाड़ी वाली, सुई उई बराबर लगवाए जाओ, अच्छे से ख्याल रखू अपन। हाँ दखिनहा, एके लगवाए थे ही, एके सुइया अभी बाकी बा, बुलाए रहे चौथे महीना में, तो चला जाओ सतवा त लगवाए लेबे। आयरन कैल्शियम के दवाइया दे रहे, एक एक पत्ता बा है, उहे चलत है, तब उहे खत्म होए वाला बा, चलब उ दिन तो सुइयो लगवाए ले और दवाइयो ले ले। हाँ जीजी, ये समय खूब हरियर हरियर सब्जी, फल फूल सब खाओ अच्छे से, ताकि खून के कमी ना होए, और अच्छे से अपन ख्याल रखिए, ज्यादा वजन चीज मत उठाइए, ठीक बा है? और जौन कुछ हम सब बनाए चुनाए रहबे, नगद नेवर लियाओ, दे देबे, खाए पी लुओ। हाँ जीजी, हमहू जौन कुछ पूड़ी कचौड़ी बनाए रहा करब, बढ़िया बढ़िया साग सब्जी वगैरह, हमहू लिया के दे देवा करब, तनी खाए लू ना। ठीक बा बहिनी, अरे तू सब हमार इतना ख्याल रखत हूँ, हैं बताओ, हम छुपाए रहे, हमरे खाली शर्म लगत रहा ललका, यही नाते हम नाय बताए तोसे सबसे। अरे जीजी, कौनो बात नाई बा, तू बड़ी हो, ये उम्र में शर्म तो लगबे करे, अब चुलबुल इतना बड़ा हो गया है, कौनो बात नाई बा है, हम सब बुरा नाई माने, खाली है कहत रही बड़की जीजी, हमें से बताई नाई, बस ये खाली थोड़ा दिक्कत रहा, अब कौनो दिक्कत ना, हम बहुत खुश बाही, बहुत खुश बाही जीजी। अच्छा तो दीदी, जब हम चलते खेतवा में, वहीं घास उपार के रखे, लियाओ तनी गोरू चुगक बाल के डालब, हैं, नहीं तो हमरे यहाँ वहाँ कबाहत हो जाए, वहाँ बूढ़ा मार देखी तो लगी चिल्लाए कि वहाँ जाके बतिया तक खेते में कहे जाए के नाई गई। ठीक बा बहिनी लोगी, तब चला जा, तुहू सब अपन ख्याल रखिए, हमरो हाल चाल लेत रहा बराबर तू सब, हाँ? हाँ भैया बहिनू, तुहू सब हमें थोड़ा प्यार सम्मान दे देत जा अच्छे से। हमरे चैनल का नाम हो बनवारी काका टीवी, लाइक शेयर कमेंट जरूर करिए भैया। अरे भैया, चैनल के सब्सक्राइब जरूर करिए अगर हमारे चैनल पे नया हो तो। इसी तरह मजेदार कॉमेडी वीडियो देखना हो तो बनवारी काका टीवी को सब्सक्राइब जरूर करिएगा।